आज चला पूरा खेते। कैसे दे? हमें उड़ावे बिदा लेकिन गाँव के चलवे, आज पूरा गेहूं अकेला काटब। ले, अब आज पूरा अकेला काटब, देखत रही। अकेला आज पूरा काटब। चल हसुआ दे। हसुआ हम काहे? ना लिए ना हसुआ? नहीं। हसुआ लेके आ, जो। हसुआ लेके अइबा न करिया, चलल हन गेहूं काटे। आवा जल्दी से। काई रे? दे। पहले हमें ओढ़ा ने मारा लगा तू। सब भाई एको कोना ना कटल ले। घाम बहुत तगड़ा लगत हो। का तिला का लाइट काट ले तब? का लाइट काट ले? अपना ना कटबा? यही बिदा पैसा लेला महीना का। हम कहाँ ले जा? हैं? 1 रुपया देला? भुला जाता इतना जल्दी है भाई, अगले हफ्ता में दे है 500। थोड़ी न देला, दूसरे के देला। याद कर, यही बिना तोके कमजोरी है, याददाश्त तो कमजोर हो गया। दूसरे के देला कहा थी? ई मालिक कहलन कि चली गेहुआ काट के, नहीं तो ई पैसा देवे वाला है। कैसन रे? तोके कब्बा बोलाई चल रहा है, वहीं तू आवत है गेहूं काटे, पैसा चाहिए 500, मारा लगा तू है। मालिक, वो बकरिया के तबीयत खराब हो गल रहल, ओके बुखार धइले रहल, ओही बिना ओके ठीक करत रहली है। डॉक्टर हुआ, गेहूं काटे बिदा बोलैली, तो वहाँ तो तू बकरी के लगला गरम करे। अब जल्दी गेहूं काटा, घाम होता, इसलिए हम घरे से पानी उनी पी के जल्दी जल्दी काटते हैं, हमने आवत ही। तुम काटा छिले जा। तो सब चल गइलन, यहाँ अकेला फंसा के चल गइलन, नौकरी चोकरी करे के भी ना मन करेला। उ चल दुनिया में कि मजबूरी है कि करे के काम के न तो छोड़ छाड़ के चल जाए। पैसा देबा ना करी, कहे कि काम करा, पैसा दे। लोग का ये उसमें करते नहीं, जब उनका अइहन तब हम काटब, ना तो इसे बैठला जा। चली घरे। अरे, तू टिकोरा खात है, एक बिदा पैसा ले लो तू। का करी भैया, भैया, टिकोरा खाया जा जल्दी से ओकरे संगे गेहूं कटवावा तू। नहीं पगार देबो हम ना, जा, एक मिला का लो गेहूं काटा, जा काटा तुरंत गेहूं। चल ले। सही से, सही तो रहते ना। मारा यही बिदा पैसा ले ले। कहाँ ले जा? चल, बहुत ज्यादा तेनी आते, अब तो नौकरी अतिरिक्त तैयार करब। तू चल।